काका, चला धक्का मारा दोनों जने अब। धक्का लगाओ। अरे रे, मारा। आवा, कटहर ले ले, कटहर। लो। हाँ भैया, यहीं खड़ा रहे यार, अब तो लिया देते हमका। आय? ओए! ओए! काका, एमे मलो ज्यादा है का भाई, जौन रोकत है? हाँ, कुछ तो है जरूर। ये, इनमें कुछ ना देखा तो। कुछ ना देख। काका? इनमें कुछ ना दा हो, तो खाली है कपड़ा, कपड़ा। ई बैगिया लग जाए, का मिलत है तोका से का? तो का लग जाए? मोबाइल लग जाए का? 1 लाख के मोबाइल या आईफोन या टाए। लावा। हाँ। बैग लइके भागा था। मोबाइल भी दे दे। जाना चूतिया का? हमका लागत है उ लंड है रे। हाँ, लंड है यार। लेकिन मोबाइल महंगी है, 1 लाख के ऊपर है। ठीक है, ले चला बेची हो, एक आध करोड़ मिलबे करे। हाँ, हाँ। ए, रोका यार, रोका, रोका, रोका। अब का रुकावत बा? लागत है लग भगवइया है का मोबाइलवा? हाँ। काका, हाँ। पहले उतरा, तोका की बात बतावे का है। चोरी करत हा काका, लेकिन हमें पता ना तोका कैसे चोरी करा जाते। उतरा, दोनों जने। उतरा। काका, ई बतावा, 1 लाख के मोबाइल लइके भाग जाता है। हाँ। ई सोचा कि कबरिया कितनी महंगी होए? अरे, 5-6 हजार होए। तो एका कबरियो ले जा ना। कबरियो 100 दे। हाँ। एकदम लंठे है का? लागत तो है। हाँ, हाँ। चला, एका बेची जाए। हाँ। चला, बेचा जाए। लेकिन 1 लाख के बिचाए। हाँ। कितना तू ले दे? हाँ, मऊ लेबै। कितना? आधा ना दे? हाँ, काहे के? काहे के हम देख भाग ही। देख भाग तो लेके हमहू तोका भाग ही ने। ओकर 30,000 ज्यादा ना दे। ऐसे काम ना चले। चले। अरे, हमका एकदम लंठ समझता जैसे, ऐसे सब लुटा देबे हम ऐसे। कैसे कहा ना हम निकलवा दे, ये जितना। हाँ। जाता ही काका, हाँ फिर। जा। फिर मोबाइल खरीदबे काठी मान ला। हाँ। तो फिर अब देब, हाँ? अरे काका, एक आध भूलिन जाता ही। 30 रुपयो आई हो, ले जा। ठीक है, चाय पानी कैले है ना दोनों जने? हाँ, ठीक है। वहीं दुकान है चौराहा पे, ठीक है? ठीक है। ये और क्या यादव का? 4-5 रुपये। ठीक, ठीक है। आज रकम बहुत मिली है, हाँ। पार्टी तगड़ी करेगा है। चला। ठीक है, अच्छा। आओ, बैठा। हाँ। चला। हाँ, एकदम ये है। हाँ। अरे, अरे। हाँ। गड़िया बंद हो गई। तेलवे खतम हो गया। तेल वेल ना डालो पे? डलाए रहे हैं। कैसे चोरी कर दे? अब देखा जाए। तो पकड़वा दे दे। अभी तो हो जात रहा थे। तो इसे पलवा दे दे। हाँ? तेल वेल भराए लेकर आ। अब गए इतनी दूर, लौट के आए। पेट्रोल डबाए रहे? 350 का। तो कहाँ गए रहे? ससुराल से लौटे रहे। तो कोनो तेलवा निकाल लेन का? लागत है चुराए लेन का। उ लौंडवा ही तो बाप को बुलवावा। छे। हाँ। तो लगे पैसो वैसो ना आया है। पैसा नहीं ना, बुलावे पड़े। हाँ, ओकर लौंडवा को बुलावा, ओकर लगे पैसो ले ले। जा लौंडवा को जल्दी बुला के लावा। हे, हे, आवा, हियाँ आवा। काका, लौंडवा मिल गया? हाँ, मिल गया। आवत कहाँ बा? आवत बा, आवत बा। बुलावा। आवा। का भैया, का होई गया? तेलवा चुक गया हो। तू सब ऐसे चोरी करबे? कुछ है पैसे वैसे? अब जो रहा तो ओकर से एक दे दिन, हमरे पास कुछ ना है, लेकिन एक बार हम देख ली गाड़ी में का भाव बाटे। देख ले। देख ले। हाँ, तब ये तो तनी। एमे जानता है? कुछ समझ में ना आवता हमरे। तो? मोबाइलिया तो तनी। अरे, तू सब एकदम चोरकटा है। यहाँ का एमे मोबाइल में रिचार्ज है ना, नया इनके। ओ? यार। खत्म हो गया। चूतिया है का? मोबाइल में पैसे वैसे ना तोहरे। हमार वाली तो हम अपने कैसे फोन करी? खत्म हो गई। हाँ, तू सब एकदम हाउ है। हेलो, हाँ भल्लन भाई, वो एक ही गाड़ी बिगड़ गई रही। आय? अच्छा, अच्छा। हाँ, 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 देखत ही। नहीं, तो बहरे है। हाँ। हाँ, हाँ, चाभी आन कइ दिहिन ही। हाँ, हाँ, ठीक है। लागत है उ वाला जुगड़वा अपनावे पड़े। हाँ, ठीक, ठीक, ठीक। रुका तो। गोल्लन मिस्त्री के आ हो? वो हमार मिस्त्री है ना, वो पर्सनल मैटर है वो। अच्छा। ठीक है, मार चेक कर लिए एकदम। चेक कर लिए। चेक कर लिया भाई। इस गाड़ी स्टार्ट ना हो काका, का धक्का मारे के पड़े। मार देबे कि ना तू धक्का? हाँ, धक्का मार दे। तो बैग कहाँ लेना? बैग। गरु है इतना बैग, कैसे धक्का मारबे? काका चला धक्का मारा दोनों जने अब। धक्का लगाओ। करे रे मारा। आवा कटहर ले ले, कटहर। हमका एक तेज समझे सारे चुरा के लेके भाग लेबा। हल्के में लेवा कर, प्रताप करवा ले ही। ये बना दे। ये बनाए दे मोबाइलिया, गाड़िया लाइए जवन, हमरो मोबाइलिया उठा लाइए। का करे, आपन दे दे। अरे, जब फोनवा लगावे चाहत रहन है। आपन लेके तो हो लइया। और का, लइ चला गया अपनो। तो गवा, टेंशन जिन ला, कोई सामान रखे ही। ई का है रखे है, दिखावा। ई अबरिया लइ खुश भा है। हाँ। सब लइ चला गया है। 1 लाख के गाड़ी लइ गया है, मोबाइल लइ गया है। लागत है चूतिए बनाइ दिए है। हाँ, चूतिए बना दिए। जब एका फेंक दिया, जब सब लइ गया है था। फेंक। अब मुँह झुरा घरे चला, चला, घरे छटकी होए।